दीदी, तैसे एक ठो बात पूछी, बुरा तो न मनबी? अरे बहिनी, तै हमार छोट बहिन हो, काहे के बुरा मानब? पूछ, कौन बात पूछइया है? हम ई कहत है दीदी, माई अगर तुहार बियाह करे तो कैसन दुल्हा तुहे चाही? हे बहिनी, माई करिहे बियाह चाहे चाचा चाची करिहे, तो जहाँ भी करिहे सोच समझ के करिहे। अब हम उनके बिटिया हुई, जहाँ उनके सब कही दइहे हुआँ हम चली जाब। आखिर उनहू सब जन्म देहे हैं, दुलार मान से पाले हैं, तो वैसे थोड़ा बहाई दइहे कहूँ। जहाँ करिहे तहाँ ठीके करिहे बहिनी, जहाँ हमार होई जाए हुआँ हम चली जाब। जानी बहिनी। अच्छा ई बताओ बहिनी, तुहे कैसन दुल्हा चाही? हे दीदी, हम तो भाई लव मैरिज करब। जहाँ शादी करब हुआँ पहिले से देखे सुने रहबे, तबे हम बियाह करब। अच्छा, तै लव मैरिज शादी करबी? और का दीदी, हम जहाँ शादी करब हुआँ बढ़िया से देख सुन के अच्छे से शादी करब। ऐसे ना कि जहाँ माई दादा कह देंगे वहीं चली जाब। बाद में का जानी लूल लंगड़ रहे, काना रहे कि बहिर रहे, कवन पता। रुकी माई लोगो। का रे हे मोटकी भैंसिया, टहल करे के मारे हियाँ आके बैठी है लुकाई के? नहीं चाची, बर्तन माज के, झाड़ू पोछा लगाई के और कपड़ा उपड़ा झाड़ के फैलाई दिहन तब आए है। और कौनो काम नाहीं न करे का? बैठ के हियाँ पंचायत छांटतिया है? बाप लंगड़ न हुआ तब और उड़तू आकाश में। अरे चाची, अभी कौन बात भे, हरदम हरदम इहे कहा थिउ? मानत हई हमार पापा विकलांग हइन, तो काहे हरदम हरदम ताना मारा थिउ? नहीं, ताना ना मारी, तहार आरती उतारी। बैठा बैठा खाती है सब जनी, तब के हमसे जबान लड़ावती है। का रे बेटी, तैसे 50 दाईं कहन एकरे लगे ना बैठा कर। का करे से बतलात ही तै? ई मोटकी हमरे बिटिया के बर्बाद कई दे। बतलाए बतलाए उल्टा सीधा। हे मोटका, कल्ले में उठा और जा खेते में से चरी काट के लेके आवा। अब ओका बाल के भैंसी के दिया खाए। बैठे बैठे ना खाए के मिले मुफ्त में। तहार बाप ना कमाई के धरे हैं। माई बिटिया बाप सब जने बैठी बैठी खाबा। उठ जल्दी जा, जा भाग, जा काट के लेके आओ चरी, कोयर खावा, ओकरे बाद चूल्हा बार के खाना बनाओ। ठीक बा चाची, जात है। हमार माई दिन भर टहल करत है, और हमहू हरदम टहलिए में बाझी रही। तब हमार चाची हमरे सबका उल्टा सीधा बोलत ही रहत हिन हरदम। भले हमार पापा विकलांग हैं, कमाए के नाई लौटे बहरे से, लेकिन घर का सारा काम करावत है। खेती बाड़ी में लगड़े लगड़े पहुँचा रहत है, कुछ न कुछ करते रहत है, बैठा नाई रहते कि मुफ्त में खात हुए। तब हमार चाची ताना मारा करत हिन हरदम। अरे मोटका हथिया, आज ज्यादा खाई ले है का? हमरा हिस्सवा खाई गयू कि जाता बांधी उठाबा गोड़वा में घुसुक नाई पावती है। मसरे मसरे जाती है जैसे हाथी मस्तानी हुए। जा जल्दी चरी काट के लेके आ। देखत है बहिनी, जात है तबो चिल्लाती है। भगवान न करे केहू को माई दादा कुछ होई जाए। बतावा, पैसा हमार पापा कमात होते तो इनके इतनी बात ही न सुनित हमरो सब। जौने पावत हिन उल्टा सीधा कहि दिया थी। का रे बहिनी, तहिका कई दाईं समझाएन कि ओकरे डैनी एक साथे ना रहा कर। अरे त मम्मी का भा, दीदी से बतलातिन त रहन, नाही ओकरे साथे ना रहा करा। आ दूधवा गरमाए के धरे रहन पियो, बैठी है हियाँ बिलारिया से। आ सेउवा, संतरवा, अंगुरवा कुल धरे रहन पलेटवा में, उहउ नाई खायु। जा जल्दी निकाल के खाई ले चुप्पे में, वही कोठरिन में खायु, बहरे ना निकालू लइके। हाँ, ना वहू के दे देबू तू, हम जानी थी। अकेले तू ही खाई, ओका दिहू ना, ना मारबो करब तुहका। ठीक बा माई, जाती हम खाई लेबै। चलत है अपने मन से कही थी, ये सब जनी बियाहे बिना बौरानी है। बियाह होई जाए, बियाह होई जाए, सयान होई गई बहिनी, दुल्हा को चर्चा करे लागी। अब एनहन सयान होई गए हैं, जल्दी ये बियाह कई दिया तबे ठीक बाय। हे, सुनत है हो? हाँ मालकिन, बोला, का बाय? हम तो कही तोहर कनवई जरा रहत है, 10 दाईं बोलाए सुनबे नहीं करते। का भा, कैसन मुहा फुलाए है? कौनो बात भई बा का? अरे टकला हऊ, कुछ देखात है नहीं, दोनों लड़की सयान होई गए हैं। अरे हाँ, उ तो हमहू देखत हई। का देखत है टकला हऊ? दोनों लड़किन के शादी करब बहुत जरूरी होइगा बा, जाने? हो देखा, हम कब से हेरत हई, कहाँ गई दुइनो, कहाँ गई? अगैन देखेन त हुआँ पिछुआरे बैठ बैठ बतलाती रही। कहती हैं कि तुअर बियाह होए त तहिका कैसे दुल्हा मिले, तुअर बियाह होए त तहिका कैसे दुल्हा मिले। का जानी का दुल्हा मुल्हा के बारे में बतलाती रही दुनो। हम तो कहत हई ना, इन्हन का शादी कई दिया ना, बिगड़ जाई है। सही कहती है मालकिन। सही ना त का हुआँ झूठ बोलत हई? आखिर अब सयान होई गए है, उमर समय होई गए बा, त बतलाबे करिहे शादी बियाह के बारे में। अच्छा, ऐसन करत हई ना कि बड़के भैया के बिटिया बड़ी होए, तो ओकरी ताईं पहले खूब बढ़िया घर दुआर हेर ली, बढ़िया अच्छा लड़का हेर ली, ओके खूब धूमधाम से शादी कइ दिया जाए, तो फिर वही लागे अपने लड़की के बारे में सोचा जाए। हाँ, हाँ, पहिले अपने बड़के भैया के बिटिया के सवाच लिया, तब अपने बिटिया के देखा, उछिन्नी गाड़ू। तुहका बड़के भैया के बिटिया के बहुत चिंता रहत है, अपने बिटिया के नाय तुहे टेंशन बाय। बड़के भैया के बिटिया के तुहे ढेर टेंशन बा, अपने बिटिया के नाय नाव लिहा। पगला ना, जतना हम कही वतना ही करा। अच्छा ठीक बा मालकिन, बतावा फिर, तू ही बतावा काव करी। देखा, बड़का है ना, वो हरदम हमसे बाजा कराथिन। हाँ, और हरदम अपने बिटिया के बखान करा करिहैं। हमार बिटिया इतनी नीक के बा फूलियस, वका देखे जराथिन। आ एक ठो उनके बिटिया बा, कामचोट्टिन एक नंबर, कब्भौ चाचा चाची के लिहाजे नाई करिस। हम तो कहत हई ना कि जेठनिया के बिटिया की ताई अइसन लड़िका हेरा, अइसन लड़िका हेरा जवन अनाहूत दारू पियत हुए, अब ओकरे घर दुआर, जर जमीन, खेती बाड़ी कुछ न हुए। जौने जतने बखान करत हिन अपने बिटिया के, वतने वनके बिटिया जाए के रुआवे। केतना हमरे बिटिया के देख के जरत हिन माई धिया, वका हम जानी थी, तू का जानबा? कहूँ मनसेधू लंगड़ न हुअत, सोझ हुअत है ना, तब का जानी काव करती। अब हमरे बिटिया के बियाह अइसन बड़ मनई घरे करा, अइसन बड़ मनई, इतना नीक लड़िका ओकरी ताई हेरा कि जहाँ जाए हुआँ रानी बन के रहे। सही कहती हा मालकिन, हमहू अबहीं के दिमाग लगायन। हाँ, उहे तो हम कहत हई, दूनो के बियाहवा इकट्ठे करा, लेकिन ओके एकदम इतना दरुहा मनई घरे कइ दिया कि ओकरे एकदम खाए को नहीं आटत रहे, एकदम दलिद्दरे रहे, दलिद्दरे। दारू वारू पी के कहूँ नाली में लोटत रहे, कहूँ खड़ंजा पे लोटत रहे, कहूँ सड़की पे लोटत रहे, एकदम जवन सबसे बेकार लड़िका हुए दुनिया के, वही साथे उनके बिटिया के बियाह हेरा। हाँ। सही कहती हा मालकिन, अकेले हम केतना लोड उठौबे करब। अगर ओकरी ताई बढ़िया घर बर हेरब, तो दानव दहेज ढेर के दिए के पड़ी। एक्को चवन्नी दहेज दिए के जरूरत ही नहीं ना, वैसे छूछे विदा करब ओका, एक चवन्नी न दियब हम। सही कहती हा मालकिन, बैठे बैठे खात हैं तीनों परानी, कमाए कमाए तो हम लइके आवत हई। अब हम नीक बेकार कहूँ कइ दी, उहे जान लिया बहुत बाटे। दरुहे शरबिहा खिया बियाह कइ के ओका हम पठाई दियब, तब भैया भौजी के हमार पाँव पूजे के चाही। चलत हई पता करब कौनो लड़िका, चाहे सार लूले लंगड़ हुए, काने खोदर हुए, वही से हम ओकर बियाह कराई दियब। लूल लंगड़ हुए, चाहे एक आँखी का काना हुए, लेकिन दरुहा तो एक नंबर रहे के चाही। हाँ, एकदम निपट शरबिहा गंजड़िहा, कौनो ऐब जौने में न बाकी हुए, वही से ओकर बियाह कराया। हाँ, जौने खाए के ताई मरी जाए, जाए तो खाए बिना झंखाए। ठीक बा मालकिन, ठीक बा, जैसे तू कहती हा वैसे करब। आ सुना, हमरे बिटिया के इतना बड़ मनई घरे शादी करे, इतना बड़ मनई घरे, इतना ओकरे बंगला रहे, घर रहे 100-50 बीघा, ओकरे बाद गाड़ी रहे दुई चक्का, एक चक्का, चार चक्का। अब लड़िका इतना सुंदर हेरा कि एकदम पूरा राजकुमार, एकदम जौने हमार बिटिया जाए तो रानी बन के रहे। अब हमरे बिटिया के ताई जौन लड़िका देखे, वो एकदम तमाकू तक न खात रहे, सुपारी के एक डली मुँह में न धरत रहे। ये जान लिया एकदम बढ़िया साफ सुथरा लड़िका हेरे। अच्छा चला ठीक बा मालकिन, दुई चार मित्र हैं हमरे, उनके सबका नंबर धरे हैं, चलत हई पूछब कहूँ लड़िके ठीक हैं, तो वही लागे तुमसे बताउब। हाँ, पता कइ लिया जल्दी, और हेर सोच के शादी ब्याह कइ दिया। आजकल जानते हैं जमाना बहुत खराब बा। ठीक बा मालकिन, ठीक बा, चिंता ना करा तू, हम बिहान तक लड़िके फाइनल कइ ली। हाँ, हाँ, जल्दी हेर के फाइनल करा, बियाह उआह होइ जाए, छुट्टी मिले। नहीं जानते हैं जमाना बहुत खराब बा, के कहा अपने सबका हेरे का, उन्हें अपने हेरी लई है। ये हमार जेठनिया जौन है ना, कहूँ इनके बिटिया तिनची नीक के चाह वाह बनाई दे, इलायची उलायची खून उन के डाल दे, बढ़िया महकत रहे ना, त माहर इतना बखान करिहैं, इतना बखान करिहैं कि का बताई। तिनची खाना वाना ढंग के बनाई दे बहनी, दाल वाल छौंक के फ्राई कई के खवाई दे, त मार खुश होइ जइहैं। इतना बखान करिहैं बहनी अपने बिटिया के, इतना बखान कि का कही। अब हमार बिटिया बहिनी, मानत हई भले नाहीं हमरे बिटिया कौनो चीज के सहूर बा, लेकिन इतनी उ सुंदर बा, इतनी सुंदर बा कि ओकरे सुंदरइये पे ओका बढ़िया दुल्हा मिल जाए। हाँ, अपने बिटिया के इतने बढ़िया घरे शादी करब, एकदम पूरा रानी बन के रहे। हाँ, चली काली माई का दुई चार बाल्टी जल वल चढ़ाई दी, जौने हमरे जेठनिया के बिटियावा का निपट दरुहे मनसेधू मिले। अब हमरे बिटियावा का राजकुमार। अरे निरहू भैया, बहुत सही बात कहा। राम राम निरहू भैया। राम राम भैया, राम राम। आवा बैठा राजू, तू तो बड़े दिन के बाद देखाई पड़ा। और बतावा भैया, आज कैसे हमरी बारी भुलाई गया? अरे निरहू भैया, आज हम तोहरे लगे बड़े जरूरी कामे से आए हई। हाँ, कवन काम बतावा? हमरे दू ठू लड़की हईन भैया, बियाह करे का, तो कहूँ बढ़िया लड़िका बतउत्या। अच्छा, लड़किन बदे लड़िका हेरत हा। और वहुम सुना भैया, दुई बिटिया हईन तो दूनो के दुई मियर के घर हेरे के बा। दुई मियर के घर? देखा भइया, बड़की लड़की जौन बा, ओकरी ताई अइसन लड़िका देखे के बा कि जौने के घर दुआर, खेती बारी, गोरू बछरू कुछ ना रहा, एकदम कंगाल, भिखमंगा मिले उहउ चले भइया। और दूसरा नंबर भइया, शराबी एक नंबर रहे के चाही। दरुहई लड़िका हेरा जौन अनाहूत दारू पियत रहे। हाँ, दारू पी के नाली में पड़ा रहे रोजे, सड़की पड़ा रहे, खरंजा पड़ा रहे, झगड़ा करत रहे सबसे, वैसे लड़िका हेरा एकदम घटिया से घटिया, एकदम कमीना के धारा। हाँ, एकदम गुटखा, बीड़ी, पान, तमाकू, गांजा पियत रहे तबो चली। छोटकी बिटिया के ताई भइया एतना सुंदर लड़िका हेरा कि एकदम देखे में जैसे राजकुमार लागे। और हाँ, ओकरे बढ़िया घर वर बना रहे के चाही पक्का, बंगला बना रहे, बिल्डिंग बनी रहे, नौकर चाकर लाग रहे ओकरे, बढ़िया घर दुआर फर्स्ट क्लास रहे, माटी में ना चले के रहे, बढ़िया फर्श बिछी रहे। जेतना ही अमीर हेर दियबा भइया, ओतना ही ठीक बा। दाने दहेज के टेंशन ना लिहा, हम जौन मंगिहे तवन दियब। दुई पहिया गाड़ी, चार पहिया गाड़ी, ट्रक चलत रहे दुई चार ठू, दुई चार ठू फोर व्हीलर चलत रहे, बढ़िया अइसन फर्स्ट क्लास घर हेरा। को हो भइया, हम ई ना जान पावत हई, एक बिटिया के ताई कहत हा कि एकदम घटिया रिश्ता हेरा, और एक बिटिया के ताई कहत हा एकदम फर्स्ट क्लास वीआईपी लड़िका हेरा। ई कुछ हमरे समझे में ना आवत बा। अरे भइया, तू बाप हुआ कि कसाई? दुई बिटिया के ताई दुई मेर लड़िका हेरबा? अरे नाही सुखे भइया, बतिया तू समझत नाय हया। बात ई बा ना भइया कि बड़की बिटिया बा जौन बा, वो हमरे बड़के भइया के बिटिया हुए और छोटकी हमार वाली हुए। अच्छा, अब समझन। हाँ, इहै बात बा। अब भइया तोहरे सब जने जनते है कि हमार बड़का भइया विकलांग गया है, वो कुछ करते धरते हइये ना। बल्कि हमन के बिटिया के, उनके मेहरारू के, वनके तीनों जने खर्चा चलावत है, जान लिया। और जब उनके लगे पैसा कौड़ी बाय ना तो बियाहवा हमहिन का करे परे उनके बिटियावा के। तो भइया उहे सोचत है कि कौनो खान सस्ते महंगे निपट जाए, उहे बहुत बाटे। हाँ, हाँ भाई, अब अकेले कमुआरा है तो सोचे के परबे करे। हाँ भइया, उहे सोचत है कि बिटियावा के बियाहवा कई दी, इनके कौनो खान चली जाए, अपने घरे दुआरे होइ जाए, तब वही लागे अपने भइया के फुसलियाए के, अंगूठा अंगूठा लगाए के, जमीनिया उनके अपने नाव कराए ली। अरे भइया, आधे मूड़े के बार झरि गवा, अब तो रहम कइ लिया। इतना अंधियारी ना करा भइया कि भगवानो न देखि पावे। तोहार भइयो तोहरी आधी प्रॉपर्टी के हिस्सेदार हैं भइया, तो यस कुछ कइ दिया कि वही खेतवा गिरम सिरम धइ के बिटियावा के बियाहवा बढ़िया कइ दिया धूमधाम से, अपने घरे दुआरे रहे सुखे मा। ओकरे बाद आपन कर्जा पाती उधार बाढ़ी जौन है ओका भरि दिहा, तब आपन खुशी मना के दइन दइहें तोहरे भइया वइया तुहका, जब उनके बेटवा ना आए हैं तब। अरे एकदम चूतिया है या का राजू, जब आसानी से सब काम होइ जात बा तो कौन जरूरी बा इतना मेहनत करे का? आ दुनिया में लड़िकन का कमी बाटे? आज के जमाना में तो एक से एक दरुहा पराया है, दरुहा भला हेरे के बा। कौनो दरुहा सरबिया से बियाह कइ देबे तो सार पिए के ना पाए तो लइ जाए कहूँ के बेच डराए, हमहू छुट्टी पाइ जाबे। बस कुल जर जमीन लिखाई लिया अपने नाव। अरे भइया, कहाँ जाबा इतना पाप कइ के? तनी भगवानो का डरा। जा राजू, आजकल के घोर कलयुग में जतना ही पाप करबा वतना ही तुहें सुख मिले। चला ठीक बा भइया, जब तुहें पापई किहे सुख मिलत बा त करा, हमरे सबका काव करे के बा। त भइया, जैसे तू चाहत हा ना, वैसन दुई लड़का के फोटो हमरे लगे आइ बा। एक लड़का बाय, उ तोहरे बड़की बिटिया के ताई एकदम फिट बाटे। बस यह जान लिया कि सार दिन भर दारू पेट तुन्न रहत है, दिन भर कतौ नाली में परा रहे, कहूँ कतौ गड़हा में परा रहे, कहूँ पेड़े के तरे परा रहे, कहूँ घमवा में परा रहे, दिन रात पीते रहत है भइया। अब भट्ठा पे काम करत है। सारा का दिन कमाई लियत है, 200-400 पाई जात है, तो 4-6 दिन आराम से पियत है और परा रहत है वैसे। इतना कंगाल बा भइया ना, ओकरे खायु के नाई आटती है, जान लिया। अब घर दुआर तो जान लिया हइये नाई ना, वही मड़ई सड़ई बा टूटही फूटही। अरे बस बस भइया, ऐसन लड़िका तो हम हेरते रहन, एकदम जान लिया ओका फाइनल कइ दिया। चला फिर ठीक बा, बड़की फाइनल होइगा। और तोहरी छोटकी बिटिया के ताई एक ठो बहुत बढ़िया वीआईपी लड़िका बा, बढ़िया नौकरी करत है, बहुत बड़ी दुकान बा, ओकर बिजनेस बा खुद के, करोड़न के दुकान बा भइया ओकरे। और घर दुआर इतना बढ़िया वीआईपी बना बा, पूरा बंगला, और नौकर चाकर लागा है ओकरे घरे। अरे भइया, ऐसे रिश्ता हम चाहते रहन अपने बिटिया के ताई, बस वही बातचीत चलावा भइया, जल्दी से हमरे बिटिया के बियाह कराई दिया वहीं, ये रिश्ता हमरे हाथ से जाए न पावे। ठीक बा फिर भइया, अब हम बातचीत कइ के और तोहरे लगे फोन करी थी। अच्छा, तो हम चलत हई भइया, जौन बातचीत किहा अब फोन कइ के बताया संझा के। राम राम। जय सीताराम भइया, जय सीताराम। कोहो सुखे भइया, देखत हा, गजब जमाना आइ गवा बाय। पहिले रहा, मनई अपने बड़े भाई के इज्जत बचावे के ताईं आपन जान तक कुर्बान कइ दियत रहा। अब आज का जमाना ई आइ ग बा भइया कि भाई के जमीन जायदाद लिए के ताईं वकै जियरौ मनई लइ सकत है। सही कहा निरहू भइया, एकदम जमाना बहुत खराब होइ ग बा। चला सुखे चली चौराहा पे, एक आध कप चाय पिया जाए, तिनची मूड फ्रेश हुए। चला निरहू भइया, यह हमहू कहवैया रहन। एक जने निमाहुर गाड़ू सबेरहिन से गए लड़िका देखे, अबहिं ले देखाइन नाई पारे। अरे का बा मलकिन, मार बहुत गुस्सानी अहा। का गुस्सानी है? यह तुहिन का बैठ के लखत है कब्बे से कि आवे त खाए वाए त हमहू खाई। का भा जहाँ गा रहे, भा कमवा कि नाय? अरे मलकिन, जैसे जैसे तू चाहत रही एकदम वैसन लड़िका मिल गवा बा। अगुआ से हम बतियाई के आई गवा है और दोनों लड़की के ताईं रिश्ता देख लिहन बढ़िया, जैसे चाहत रही वैसे। अच्छा, ई बताओ, पहिले बड़की के बताई कि छोटकी के बताई? जौन तोहरे समझ में आवे, बतावा, जल्दी बतावा। बड़की के ताईं जौन लड़का देखे है ना, यह जान लिया कि ऐसा लड़का बा कि दिन भर पे एकदम टुल्ला रहत है। और घर दुआर तो जान लिया उहै मड़ई बा, टूटही टूटही, और बाकी खेत बारी कुछ नाई ना, एकदम निहायत निहंगम दरुहा मनई बा। यह जान लिया मलकिन कि पूरे गांव भरे मा सबसे बड़ा शराबी उहै बा। अरे शराबई नाय, शराब, गांजा, भांग, अफीम, गुटखा, सिगरेट, बीड़ी, कवन नशा उ नाय करत। अच्छा, बड़ी बढ़िया खबरी सुनाया। आ ई बतावा, हमरे बिटिया के ताईं कैसे हेरे हया? अरे मलकिन, अपने बिटिया के ताईं इतना वीआईपी लड़का हेरे है, इतना बढ़िया, देखे में एकदम जैसे राजकुमार, आ घर दुआर एकदम महल बना बा, गोरू बछरू, नौकर चाकर सब हैं वकरे। यह जान लिया मलकिन, बिटिया अपन जाए वही घरे त राज करे, राज, रानी बन के रहे। अरे यह तो हम चाहत ही रहन है कि हमरे बिटिया के ताईं एकदम बड़ मनई घर हेरा और खूब बढ़िया राजकुमार खान लड़िका। बहुत बढ़िया खुशखबरी सुनाए हया। चला यार, तोहरी ताईं खीर पूड़ी बनाए है, चला खा दबाई के। ठीक बा मलकिन, चला। कुल खाना बनाई ना चानन, अब यह रोटी और सेक दी हाली से, तब अपने छोटकी के बलाई, कह दी आवे खाए। दीदी, ए बड़की दीदी। अरे छोटकी आई गए, थोड़े बैठो, यह रोटिया सेक दी तब खाना परसी। ये सही ना ओइना बनावे लागे ना, वही छाने वाने में देरी होई गए। बस तुरंते बनाई के दिया था, लेट ना लागे बहिनी, 2 मिनट वेट कर लिया बस। अरे दीदी, हम खाना वक्त आई ना आए है, हम तुमसे एक ठो बात ही बतावे आए है। कवन बात बहिनी? ई कहत है दीदी कि बिटिया दोनों सयान होई गए हैं और समय पर शादी बियाह कई दिए तो जान लिया बढ़िया बाय। हाँ बहिनी, कहूँ बढ़िया लड़िका वड़िका देखा जाए, अच्छे से ठिकाई जाए तब कई दिया जाए बियाहवा। ओकर चिंता ना करा दीदी, दोनों मिलक ताईं हम लड़की देख लिहे है। तोहरे बिटिया के ताईं जौन लड़िका हेरे है जीजी, एकदम एक नंबर बाय। आए, पढ़ाई वढ़ाई पूर कइ लिहे बा, और नौकरी के फार्म भरा करत है, ओके चाहे जइहा नौकरी लाग जाए। अब घरो दुआर बढ़िया वीआईपी बना बा। अब अपने बिटिया वक्त वैसे देखे है। चला ठीक बा बहिनी, अब जौन देखे होबू तौन बढ़िया देखे होबू। आ हे जीजी, यही फरवरी में डेटिया धई देहे है, अपन होई जाए शादी बियाह, जाए जाए अपन अपन घर दुआर संभारे। ठीक बा बहिनी, अब देखे है तो ठीक है ठाक देखे होबू। लेकिन हमरे बिटिया के ताईं जौन लड़िकवा देखे है, एक दाई हमहू के देखाई दे तू, देख लीत कैसे बाय, ओके घर दुआर कैसे बाय। बस जीजी, तोहार यह आदत ही हमका नाय नीक लागत। कह दिहू ना पराए वाली बात। आखिर हमरे दोनों परानी के ऊपर तुहे विश्वास नाई ना कि हमरे सब बढ़िया लड़का देखे हो तोहरी बिटिया वक्त? अरे नाही छोटका, ऐसन बात ही नाई ना। अब महतारी होई तो एक दाई देख ली तो बढ़िया रहा। एक काम करा जीजी, जा तू अपने मन का अपने बिटिया के ताईं हेरी लिया लड़का और बियाह कई लिया। हो देखा, कौनो खान हमरे सब हेर सोच के करतो है त उ दुनिया भर का नखड़ा बतावती है। कमाई धमाई एक पैसा के नाय, और रुआब इतना झारती है। मनसेधू एक चवन्नी कमाता नाय न, बैठे बैठे तीनों परानी खाता है, ऊपर से चली है नखड़ा करे। अच्छा छोटका रिसिया न बहिनी, अब देखे है तो नीके देखे होबू हमरे बिटिया वक्त है। कई दिया बियाहवा, हमें कौनो इतराज नाय न। अब हमार देवर देवरानी हुए, हमरे बिटिया के चाचा चाची हुए, त जहाँ हेरे होइहैं, तहाँ नीके हेरे होइहैं। भगवान जौन करिहैं, तवन नीके करिहैं। कहो, ई बतावा, धीरे धीरे एक महीना बीत गया अपने सबके शादी का। अरे त का भा, अब एक महीना बीता बा, फिर 2 महीना बीत जाए, फिर 3 महीना बीत जाए, फिर ऐसे ऐसे तोहार एनिवर्सरी आ जाए शादी का। अरे इतना दिन से आए है, कबो हमरी ताईं कुछ लउबा उबा कि नाय? कौनो गिफ्ट उफ्ट दिया बा हमका? बियाह हम नाय कुछ दिया है। अरे मालकिन, हमार माई दादा इतना वीआईपी घर बनवाए दिहे हैं, गाड़ी घोड़ा खरीद दिहे हैं, इतनी खेत बारी बा, कुल तोहर ऐता हुए। का करी हुए तोहर घर दुआर अपने गटई काने में लटकाई ली, तोहर खेत बारी? इतना धन बा तोहरे, वही के मारत कहत है कि हमरी ताईं बढ़िया नौलखा हार बनवाए दिया। अरे बाप रे बाप, नौ लखा हार? हाँ, और का, नौ लखा हार हमरे ताईं बनवावा यही महीना में। देखा मलकिन, जवन कुछ हैसियत बा हमारे सैती, कुल हमरे माई दादा क बनाई हुए। अब बाबू इतना बड़ा बिजनेस खोले हैं, अब वह कुल संभारत है, धीरे धीरे कमाई बढ़े लागे, तब तोहरी ताईं जवन मन कहबू तवन गढ़ाई दियबै। धीरे धीरे ना, हमें आजे चाही, चाहे आज लइके आओ, चाहे बिहान, 2 दिन के अंदर हमें लाइके दिया नौ लखा हार। अरे मलकिन, लड़िकन खान जिद ना करा, होई जाए दिया आमदनी, हम लइ दियब तोहरी ताईं नौ लखा हार। अबहीं तो हमरे लगे मौके 5 लाख नाई ना, जौन बा तवन दुकानी में लगावे के ताईं धरे है। अब दुकानी में लगाउब ना तो दुकान आगे कैसे बढ़ी? अच्छा, हम जात है दुकान पे, चाय वाय वहीं पी लियबै, और तू अपना चाय वाय बनाए पी लियो, और हमरी ताईं खाना वाना बनाए रहो, हम दोपहरे आउब खाना खाए। जा उछिन्नी गाड़ू जा, आज तुम्हें बना के खवाई दियब नीक के। जब तक हमरी ताईं नौ लखा हार बनाए न दिया बा, तब तक हम हियाँ से हिलब ना। अरे मलकिन, एतना तू हमका मोहात हिउ कि जब हम आई त दुआरे हमरे इंतजार में बैठी रहत ही। आज बहुत कस के भूख लाग बा मलकिन, चला परवसा खाई जल्दी, तब जाई वही लागी दुकानी पे। हम नाई जानते हन हमका एतना मोहात हिउ। उछिन्नी गाड़ू, जब से तू गवा है तब से हम यहीं बैठी है, हियाँ से उठिन नाई है, तो खाना पीना काव बनाउब? अरे बापा रे बापा, ई काव कहती है मलकिन? खाना वाना नाई बनाए है? खाना नाई, फाना बनाए है, कुछ ना करब हम। जब तक हमरी ताईं नौ लखा हार लाए न दिया, तब तक हम कुछ ना करब। हे भगवान, ई कवन जिद्दी मेहरारू पाए गयन भैया। हमरे लगे 9 लाख हइये नाई ना, कहाँ से इनकी ताईं नौ लखा हार बनवाई? देखा भाग्यवान, जिद ना करा, चला दिया खाना वाना खाई और धीरे धीरे धंधा बिजनेस आपन आगे बढ़ावत हई। बस 1-2 साल में बहुत ज्यादा इनकम होए लागे, तब नौ लखा ना 10 लखा हार खरीद लिहू तू। हमका बहकावा ना, हाँ, हम बहुत पहाड़ा पढ़े है। चला हे पहाड़ा पढ़ावे, हमका आज चाही त आज चाही, हम 1 साल इंतजार ना करब। आज तक ले हमार माई दादा हमरे कौनो बाते के इनकार नाई किहे हैं, कौनो चीज हम मांग लिहे है तुरंत लाए के देहे हैं, चाहे केतनो महंगी हुए। जितना तोहरे सामने रिरियाए रिरियाए कहत है ना, उतना कहियो अपने माई दादा के सामने रिरियाए नाई है। एक दाई कह दियत रहन, तुरंत सामान आई जात रहा। आज यह तो मालकिन सस्ता सामान मांगतू तो लाए के दयू दीत, 9 लाख के तू हार मांगत यह तुरंत कैसे दे दिया? इहो नाई कहत है कि तुहें दियब ना, गम करा, तुहें हम खरीद के लाए के दियब नौ लखा हार, बस एकाध 2 महीने के मोहलत दे दिया। कुछ ना, तुमका हम एक घंटा के मोहलत न दियब, यही लागे हमरी ताईं लइके आवा। खाली बड़ा बड़ा घरे देख के बियाह कइ दिन हमार माई दादा, तू कौनो काम का नाई है। देखा मालकिन, खान दिया, लेकिन ये बात ही ना कहा। ठीक बा, तू बने खाए वाए लिहू जौन मन कहे, हम जात हई वहीं कहूँ होटल वोटल में खाए लियब ददाई। का बताई भैया, इतनी जिद्दी मेहरारू मिल गई बा कि दिमाग खराब बा। ए भैया, वहीं होटल में खाए वाए ली कुछ, फिर दुकान देखी आपन, नाहीं हमार कस्टमर वही सब लौटी जइहैं। अच्छा, ई बताओ मालकिन, सधवा काव काव लावे के बा? सब्जी उब्जी ले आउब कि बा? फल वल राजू लाए के धई दी थी फ्रिज में, खाबे नाहीं करतू, सब सरी जात है, बाई की लावे के परी? हम ना जानित, लाया चाहे ना लाया। बड़ी नकचढ़ी मेहरारू बा। चला, कौनो बात ही नहीं ना, हमरे मेहरारू के पनीर बहुत पसंद बा। आज पनीर, मटर पनीर लाइके दई दी कि जान देखते भर मा खुश होई जाए। जा उछिन्नी गाड़ू जा, सोचा था अब संझवा के लौटब तो बढ़िया गरमे गरम खाना बनाए के धरे रहिहैं, मजे से खाब। लेकिन तू का जानता है वही हमका, ना तुहे नचन नचाए लिहन तो कहा। अरे मालकिन, हना लिया, गरमा गरम भुट्टा लाए है तोहरी ताई, एकदम ताजे ताजे बा, नरम नरम, लिया खा। उछिन्नी गाड़ू, हमें ना चाही तोहर भुट्टा चुट्टा, हटा लिया, नहीं बहाई दिया, बहरिया जाए के परे। अरे अबहिले रिसियानिन है यो। अच्छा लिया, तोहरे मनपसंद का मटर पनीर लइके आए है, ले चला बनावा, खावा जाए दोनों जने। सब्जी बनाई लिया मटर पनीर के, और गरमा गरम पूड़ी छाना, मस्त खावा जाए। भगवती का लूटू, तुम्हें खाए खुआ जा, बनाई लिया और खाई लिया, हम न बनावा जाब न खाए जाब। हे भगवान, अरे मालकिन, काहे दिमाग खराब कई दे है यू? हम ना, तू हमार दिमाग खराब के है। नौलखा हार जब तक हमें न लाइके देबा, तब तक हम कुछ ना करब, ना कुछ खाब। ठीक बा, कर अपने मन का। अब जब हमरे नौलखा हार लावे के हैसियत होई जाए, तब तुहसे बात करब। ई मेहरारू हमका इतना टेंशन दई दे बा भैया कि ये मन कहत बा कि कहूँ जहर माहुर खाए के मरी जाई। जवन काम नाय संभव बा, वका हम कैसे कई दी? चली हम लोन वोन उठाई लियन की जाती 9-10 लाख के। आज ई बहुत ज्यादा टेंशन हमका दई दी, सब चलत हई ठियकी पे। पीले पीले ओ मोरे, पीले पीले ओ मोरे जानी, पीले पीले ओ मोरे राजा, पीले पीले ओ मोरे जानी। आहा, आज तो मजा आए गए। मेहरारू के परसी मा से 2000 चोराए लाए रहन, बढ़िया आज अंग्रेजी मारत हई। आहा, अरे हाँ, लावा धनियवा फाँक ली, तौने गंधाए ना, ना, नई नई मेहरारू आए बा भैया, जान जाए दारू पे हई, तब तो हमार भद्दरा उतार ले। चलो भैया, घर चली। मलकिनिया, ए मलकिनिया, कहाँ गए रे? आहि रे मोरी मैया, यही तो दारू पी के आए है। अरे, ई काव किहे अहा? दारू पे है तू, दारू? हट, तेरी ऐसी की तैसी मारूंगा। अरे मोरी मैया हो, हमार चाची कहत रही कि नशा पाती कुछ नाय करत लड़िकवा, और ये तो एकदम पी के टुन्न है। ए भगवान, तू दारू पिया था, एका हम नाय जानत रहन है। अरे, मैं बहुत दारू पीता हूँ, पाँच पाँच बोतल पीता हूँ। और दारू नहीं, गांजा, चरस, भांग, सिगरेट, बीड़ी सब पीता हूँ। तू क्या कर लेगी? अरे हमारी मैया हो, एकरे माने हमार चाची झूठ बोल के हमार बियाह कराए दीन शराबी से। हमार तो करम फूटि गवा। अगर बहिनी हम इनका छोड़ छाड़ के भाग जाबे तो हमार पापा वापा आई जइहैं, हमार माई दादा दोनों जने बेसहारा वैसे हैं, हम जाए के और उनके मूड़े पे भार होई जाब। अब कैसे कैसे हमें हिम्मत बांध के यनही के सुधारे के पड़े। अच्छा है, उठा चला, पानी भरे है ना, ये तो बताई, चला तो। छुट, छुट, छुट। ए, टिर्री अस है, हमका झटकत पटकत है, एक्का दाई उठाए फेंकब जाए के हरिया पर बा, हाँ? चुपाई मार के चला और नहाए के आवा, बैठा खटिया पर। अरे मलकिन, हमसे गलती होइ गई, हमें माफ कइ दिहु। का करी, हम आदत से बहुत मजबूर होइ गए हई। केतना हम कोशिश किहन कि हमार नई नई शादी भई बा, ना पी के चली, लेकिन जियरा ही ना मानत रहा, आखिर में पी लिहन है। देखा, नशा पाती करे से बर्बादी के अलावा कुछ नाहीं मिलत। इतना पैसा तू कमात हो बा, वह पैसा अगर तू बचाए होते ना, तो आज तोहरे चारी ओरी मड़ई ना देखात। सही कहती हा मलकिन, बहुत रुपया हम नशा पाती में फूंक दिहन। अब का करी, न माई रहिन, न दादा रहिन, केहू डांटे फटकारे वाला रहबे ना किस, अपने मन के होई गयन, आदत बिगड़ गए दोस्तन के साथ ही। हाँ, तब आज हमार कसम खा कि आज के बाद दारू न पीबा। जे रुपया कमाया, कुल हमका लाए के दिहा, और जवन तुहे काम लागे, हमसे ले लेवा किहा। एको महीने के पैसा अगर दे देबा हमका, तो हम बटोर देब, और वही पैसा कौनो छोट मोट धंधा बिजनेस कर लिहा। और धीरे धीरे मेहनत करबा, तो आगे बढ़ते जाए बिजनेस। सही कहत अहा मलकिन, सारी जिंदगी हम यही नशा में बर्बाद कइ दिहन, अब ना बर्बाद करब। अब जितना पैसा कमाब, एक ना खर्चा करब, सब लाइके तुहे दियब, और बटोर के कौनो धंधा बिजनेस कइ लेवा जाए। हाँ, ठीक बा, चला अब खाना वाना खाए के सोवा। हाँ मलकिन, चला, चला परसा, भूख बहुत जोर लागी बा। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। का बताई भैया, हमार मेहरारू हमका इतना टेंशन दे दीस, इतना टेंशन दे दीस कि हम एकदम निपट दारूबाज होइ गएन। जब से आए बा भैया, हमरे घर में सुख से रोटी ना खाए के मिलत। एकदम कहूँ ई चाही, कहूँ वो चाही, हमका ई लाइके दिया, हमका ऊ लाइके दिया। राम धिकात है, हमार दिमाग खराब होइगा, हम एकदम आउट ऑफ कंट्रोल होइ गएन। अब तो भैया यह बोतल चढ़ाए के आ यही नाली वाली में पड़ा रहित सुकून से, के जाए घरे मेहरारू के बोली सुने। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। हे पिंकिया के बप्पा, हमरे पिंकिया के बहुत जोर मोह लागी बाटे। अब फोने वोने में बतलाए हमार मन नाय भरत। चलता देखि आइत एक दाएं। अरे मोह तो हमरो बहुत जोर लागी बा, चला फिर चली देखि आवा जाए। जिज्जी, ए जिज्जी। का बा छोटका? ए जिज्जी, हम जात हई अपने बिटिया से मिले। आ तू गोरू बछरन का कोयर पानी खवाए दिहु, घर दुआर सम्हारिउ, खाना वाना बनायु, संझा ले आए जाबे। ठीक बा बहिनी, जा देखि आवा। वैसे जायु हमरे बिटिया के तिनची हाल चाल लेहे आयु, हमरा जियरा नाई लागत ओकरे बिना। अच्छा ठीक बा, ठीक बा, देखि आओ बहू का। चला हो चली। अरे झोरा वोरा लै लिया एक आठू बड़क के, पैसा वैसा ले हउ कि नाय? चला बिटिया के ताईं फल वल खरीद लिहू, मिठाई उठाई खरीद लिहू, पहली दाईं जाती है। हाँ। अरे चुप रहत्या, इतना बड़ मनई घरे अपने बिटिया के बियाह करे है, ओकरे वैसे कुल भारा जरा हुए, सेव उव कुल धरा रहत हुए, टोकरी टोकरी में भर भर सरत हुए, काई का हुआ मिठाई लेके जा। चला फिर चला। लिया मालकिन, पहुँच गई बिटिया के घर। अरे वाह, पूरा ही हमरे बिटिया के ताईं राजमहल हेरे हया। देखत यहाँ उनके घर के नौकर कितना फैसिलिटी वाले हैं। ये भैया, घर के मनइवा कहाँ यहाँ, केहू देखात नाहीं ना, बलावत्या। अरे यही घर का मालिक हमहीं हुई, केका और बलाए दी? अरे जा भैया, काहे मजाक करता है? अरे हम अपने दामाद जी के बात करत हई। ई बंगला जेकइ रहा, उ बेच के चला गए, एक महीना पहिले हम खरीद लिहन। का कहे भैया, बेच के चला गए? कहाँ चला गए? ई सब कैसे भवा भैया, झूठ तो नाहीं बोलत है? अरे हमका झूठ बोल के का मिले, जब दिन भर दारू पीहैं, दारू पीहैं, गांजा पीहैं, यहाँ वहाँ नाली में परा रहिहैं, काम धंधा करबे न करिहैं, तब इहे दशा होए ना। दुकान बेची डाइन, घर बेची डाइन, खेत बेची डाइन, गोरू बछरू, घर का सामान कुल बेची डाइन। अरे भैया, ई बतावा कहाँ है मौके पर उनके सब? हे वा, वही वरिया उनके मेहररुआ रहत है, और उनके पता ही नाहीं रहत, दारू वारू पी के कहूँ परा होइहैं, नाली वाली में गिरा होइहैं। अरे मलकिन, चला देखी तो। का बताई, 3 दिन से कुछ खाए नाहीं है, हमरे भूख के मारा रहाई सी नाहीं ना। गए रहन गाँव मा से मांग के लाए रहन 100 रुपया, कहन लइ जा पिसान उसान खरीद लावा, सब्जी वब्जी ले आवा, ले आवा बनाई खावा जाए। अरे राम हो, अब भूखे पेट फिर हमका सोवे के परे। ओही रे हमारे बिटिया, एतना कष्ट मा बाटई रे हमारी मैया। या बहिनी, तैं आपन कवन हालत बनैले है, ई सब कैसे होइगा? अरे अम्मा, ई सब हमार करम दंड हुए। जवन के आई हुए भोगत हई। रोजे अपने मनसेधुआ से जिद करत रहेन, हमें ई लाइके दे दिया, हमें ऊ लाइके दे दिया, हमें ई चाहिए, हमें ऊ चाहिए। वही टेंशन में दारू पिए लागे, दारू पियत पियत गांजा पिए लागे, सिगरेट, बीड़ी, गुटखा, अफीम, कुल पियत है माई। आ यही पियाई के चक्कर में जितना जर जमीन रही, दुकान सुकान सब बेच दीन। आही रे मोरी मैया रे हमार बच्चा। अब कहाँ बाय सार? वही कहूँ नाली में पी के परा होए भगवती काटा। रोजे जाई थी सबके खिया, केहू खिया पिसान मांग के लाई, केहू खिया आलू मांग के, केहू खिया नून मांग के लेके आई थी, तब बनाई के खाई थी। कहो, ई बतावा, एतना जबर घर दुआर देख के तू हमरे बिटिया के बियाह केहे रहा, तवन एका ई हाल बा। अब बड़की जीजी के बिटिया तो एकदम निपट दरुहई से बियाह केहे रहा। हमें तो लागत बा उ जिंदा न होए, कहिया न मरी गई होए। पता नाय, अब भौजी कहे हईन हाल चाल लिए का, चला वहू खिया देखि आई। का देखे चलबा, हमें तो नाय लागत बा उ जिंदा होए, मरी गई होए। चला एक दाईं पता तो कइ आई। अरे यहीं तो रही मड़ैया, कहाँ चली गए? अरे जब अपने बिटिया के एतना बड़ मनई घरे बियाह किहे रहा, उ बेची डराइस, ते करे तो मड़ई झोपड़ी रही, उ तो कहिया न बेच बाच के मरी गवा होए। पता नाय, केहू देखात तो पूछबो करित कहाँ गए, जिंदा यहाँ की मर गए दोनों मिला। अरे ई तो हमार चाची चाचा हुए। अरे चाची चाचा, प्रणाम चाचा, प्रणाम चाची। हाँ हाँ, खुश रहा बहिनी, खुश रहा। हियाँ तैं काव करत है बहिनी? इन्हीं घर नौकरी वोकरी करत है, बर्तन वर्तन मांजे वाली का? अरे नाही चाचा, ई हमरा ही घरा हुआ। अरे जा पगलऊ, काहे मजाक करत हिया? कहाँ यहाँ दामाद जी? गए हैं कंपनी में चाची, चार पाँच ठो कंपनी खोलवाए हैं ना, तो उनका मौका ही नहीं रहता है। अब छुट्टी पाई है तो वही है। यह आइन गए। अरे बहिनी, यही तो बहुत दारू शराब पियत रहे, एकदम नाली वाली में परा रहत रहे, तब कैसे इतना बड़ मनई होइ गए? हाँ चाचा, पियत तो रहे, लेकिन हम समझायन तब मान गए। अब देखा कितना बड़ मनई होइ गए। कहा नाय बा चाचा, जेकरे नसीब में जवन रहत है तवन मिलत है। अरे मोरी मैया, हम तो सोचे रहन दरुहा सरबिया किया बियाह कइ दिया, 2-4 साल में मर मुराई जाए। ई तो इतनी बड़ी मनई होइ गए। हम अपने बिटिया केतना बड़ मनई घरे बियाह कियन, वो एकदम कंगाल ही होइ गए। सही कहा बा बहिनी, भाग में रहत है तो चल के आवत है, और नाय रहत तो आए के चला जात है।